गयो बिहावा कहूँ? नाही अम्मा, अबहीं कहूँ नाही ठिकान है। अरे अब गेन है जगह देखा तो हुआँ लड़का बीड़ी सिगरेट बहुत पियत रहा, त हम कहेन का कत्ती वह का कहि दिया बहिनी आए, जीव का गटई कहिया फिर लागे को हई जाए। काल के दौर बियाह कइ के भेजो, परे के दौर आवे घरहिन बैठे। तब यार का बहिनी टुआई टाई के बियाह करी, वह में ना करी कि जाए तब हुआँ घुर जाए। दू दाना दिया तो हियाँ से नहीं पावे, ना तो ना पावे। नाही अम्मा, चाहे 10 साल बाद करब, लेकिन तो करब ठीक ठाक देख के। फोने बतुआत ही जिज्जी, बतुआ ले, बतुआ लियो। ठीक है अम्मा, रखी थे अब हम, तनी गउँवा के जनी आई ही, कोनो टहल है, अब बाद में मिलैबै। और बहिनी ललका का हाल चाल, बैठा भी? का बैठी जिज्जी, तू खाना खाई जाती हो। और बताओ, नतिया वतिया ठीक रहत है? हाँ जिज्जी, सब ठीक रहत है। एक ठो काम रहा है ना, यही ताई। फुलगेनी का बियाह देखन ना जिज्जी, अतना नीक लड़का तुसे बताइत है, हट्ठा कट्ठा, मुँह टाट, लंबा चौड़ा, 5 फुट हाइट है जिज्जी, तुसे बताइत है, 80 82 कुल करे है, घरा भरवा के एमए बीए करे, एकदम पढ़े पुख्ता पास है। हिया बहिनी, करे तो रहा बिहावा, लेकिन तब घर वाले यह मंगे कि बिटिया पढ़ी लिखी हुए तब, 80 82 करे हैं सब तब। नाई हमारी जीजी, उन्हें तो खाली बिटिया चाही, सुंदर सुभायमान बिटिया, गुनी ढंगी, बत्तीसौ गुण रहे वकरिया मइहाँ, खाली वैसा बिटिया भूखा है जीजी हमार, तुसे कहित है। हिया बहिनी, त हमरा फुलगेनी में कवन कमी है? अरे, सिलाई करे, कढ़ाई करे, बुनाई करे, खाना पानी, उठा बैठा, बोला चालब, नाचब गायब, कुलिहा त आवत बा हमरे फुलगेनी के। का करी बहिनी, कहूँ ठिकाते नहीं बिहावे। हिया हमार जीजी, हम तो कही त कई दिया वह बिहावा। अरे, बहुत जने लाग लपटियान है, लेकिन त हम कहेन भाई सौदा बिकाऊ नाई है। अब का करी जीजी, हमार भतीज हुए पड़ोस का, त हम कहेन कि कम अपने फुलगेनिन का कराई दी त सुख तो करी। हे बहिनी, त कराई दियो हो। ना जीजी, एक बूंद सिगरेट पियाई, ना गांजा पियाई, ना गरियावै, ना बोलै, ना मारै, ना लड़ै। जीजी, तुसे बताइत है, यतना संभरांत लड़का कहूँ पइबौ ना। दिया लइके हेरबो जा, चारों जुग बीत जाई, लेकिन हमें लड़का मिली ना। ठीक बहिनी, तो कराई दे, और का चाही, हमार फुलगेना सुखी रहे बस। हाँ जीजी, तो कई लिया वह बिहावा, हम तो कहित है। तुसे बताइत है जीजी, फर्स्ट प्लास्टर और पक्का पूरा लेटरिन का व्यवस्था, बनावे खाना जो किचनवा कहा जाता, कुल का व्यवस्था है। जीजी, ये मेरे हियरिया ना पइबो, जो लाख रुपया दा हिया जी दियाबो, तुसे बताइत है, हियरिया पइबो ना। ई तो कहो रिश्तेदारी में दाएं जब के कई ले हैं, ना तो उन्हों बहुत मांग चांग रहा, कहत रहे बहुत बढ़ चढ़ के मांगत रहे, चौपहिया मांगत रहे। त हम कहेन भैया हो कि तो बिटिया लियो कि तो दहेजवा लियो। जब तू बिटिया लियाबो भैया नीक सुख, तो दहेजवा ना पइबो, और जो दहेजवा हेरबो, त बिटिया नीक सुख ना पइबो कि दुई खुराक बनाई दई दिए। ना बहिनी, तब है कहित है कराई दियो कहूँ बिहावा नीक सुख फुलगेना खमरिया। तब ठीक है जीजी, हम बात करित है। हम तो कहते कई दे बिहावा, भी ऐसा नीक ना मिली। चला जाओ अब, चला जाओ, कोनो काम धंधा हियर लियाओ, जिंदगी पार ना होई यही मेर के, बताया दी थे। हाँ, का करे के हम्मे, यह सुखा रोटी है, साग उसिन के धई दिए हयन। तो का करी, कहाँ जाई, मर जाई? मरी जाओ दहिजरी पुतऊ हरजाई नहीं के, मरी कटाऊ, हमार जिंदगी रियागा कई दी सुभतारी काठी कराई के बियाह। ओके किरावा परे प्लास्टिक के दई रोजी ना करवा कपूत बिटिया मुँह दिया खाई कहीं। हाँ, हे भगवान, जे हम्मे यही नरकवा में ढकिया ला हुए। तब तो कहे लड़िकवा बड़ा 80 82 करत है, एमए बीए पास है, पढ़े पुख्ता पास रहे नास कटो ये। दादा, बियाह करावे रहा तब कहे ना बीड़ी पियत है, ना सिगरेट पियत है, ना गांजा पियत है। हुआ ले दादा, मियन उद्धवै पियत है, यत्ता तत्ता बोतल ले ले बैठा रहत है दिन भर। भतारी काटो, आग लागे तोहरे बोली पइहे दादा, जवन मीठ मीठ बोल के फंसाई गई आई के हम्मे। तनिका भर हम आराम करे लागित है, तो एक कपार फाटे लागत है तुरंतै। का करे ना फाटे त बाई, का करे? एक तिनका घर में नाई है कि भिन्नई ना बनाए खाई ली। अरे अपने जीव रहे त लइका बोल ली जाए। दुई ठो लड़किया बाटे, उनका मुँह देखे परत है, नहीं तो मरी जाओ तू ऐसे बोल ले खटियो तो तोहे हम ना कहे जाबे, जाओ तू काम करो। राजा घरे हमार बियाह कइके गइन, रियागा कइके गए हैं हम्मे सब हे। मेहरारू हुई है, ये मेहरारू है, इन्हें खाली वल्ले बैठे चाही बस। बाजी बाजी मर्दे हवस के मारा मरी जाते काम करत करत। ये ना तो हिया करिहे, हुआ करिहे कि चार ठो परिवारन के अपने पाल ले जाई। ई नास काट दहिजरी पूत, बस। ना जाब, कहूँ ना जाब करे, जाओ अपने बाप दादा से कहि दो कि दइ दें खर्चा पानी। बाप दादा हमार ठेका लिखाया है जिंदगी भर, हैं? जिंदगी भर बप्पा हमार ठेका लिखाए दे कि दियाबै तुहैं हम कमाई कमाई के। का कते बियाह कइ के गया रहा? कौने बुतात पर बियाहवा करे रहा तू, हैं? तब तो करे रहता 80 बीएससी करत रहे हो, एमए बीए करत रहे हो। अब तोहर कहाँ घुसरी गवा कुल एमए बीए? ई का हुआ, काहे स्कूलवा से भागि आए सभे? का करी सर जी, भगाई दीन, बैठे ना दीन, फीस नहीं जमा रहा तब। का करबो बच्चा, का करबो? तोहर बाप दादा वैसे ही हैं, तुहैं सबका काट के खाई लेते तब नीक रहा। लियो, लड़कियों भगाई दीन गए, लड़कियों भगा दीन गए स्कूल से। पता नहीं कई महीना होइगा फीस नहीं जमा करे हुए। अरे हम्मे मरी जाए चाही, यह जियवलिया तो नीक मरी जाए। हेलो अम्मा। हाँ बहिनी, का हाल चाल है? ठीक ही हो? हाँ, तब ठीक काहे न रहब अम्मा, राजा घरे बियाह के गई रहा हम्मे। ठीक हन हम। का भवा बाटे? अबहीं पूछती का भवा बाटे? ओके भतारी काटी के कहे पर लाई हमें रियागा कई गई हुई है? आय? एक जून जो बनाइत खाइत है, त दूसरा जून हम सोचित है कि संझा का बनी हमरे अखियाँ। ये नाई तो। हुआ लियो, लड़के गए रहा स्कूले, वहू से भगाई दीन गए है। काहे बहिनी, खाए पिए ना है घरा मा कुछु? है काहे ना, राज खंडार गांजा है घरा मा यहाँ हमरे। आओ देख लियो, तुहू खुश होई जाबो। बाटे, दुई दुई हाथ के बोतल गांजा है घर में हमरे। का कती बोतल गांजा है हो? ये नहीं तो, वह नासी कटवा पियत है, दारू शराब पियत है। जिंदगी रियागा कई दिया है हमारे। अरे दूसर मेहरारू होतिन, तो अबली छोड़ छाड़ के चली जातिन, हमरे ऐसा जे बसर करता है। और जो कहित है कि जाओ कहूँ काम धंधा करता, कहता हम आराम कइसे, तो इनका कपार फाटे लागत है। कहा हमार कपरवा फाटी, तब तो दुई जुनवा की अन्नवा जुटी घरा मइहाँ। गलत कही तो कहा अम्मा, तब ना कुछ करो तो वल्ले बैठा रहा तो कहाँ से खाए पिए खोई? और राम जा कहित है अम्मा, जब कहूँ हम्मे ललका मिल गए रस्ता बिरस्ता मइहाँ, तब उन्हें यही नियर न मारब, यही नियर मारब ना कि हम आपन भड़ास पूरा निकाल लियब। हाँ, जो हमें रियागा कइके तब गया है नहीं है, तब तक बड़ हाँकत रही कि एकदम राजा महाराजा हैं। या ना, त छपरम कराई नाई है कि हुए। ठीक है हमार बच्चा, अब हम पठाई बाटे तोरे भैया कहिया और तू घरे चली आओ। का कत्ती हम घरे चली आई, जब हमार बसरवा यहीं से होई जिंदगी भर, त घरे का कत्ती आई? बस तुहे सबका बताई था हम कि जो राजा घरे कइके गए रहे हो, ई ना जानो कि वही थार सुखी हईन। करा तू बुराई करो, देखी तो हम नाई कमाई लेके आई था तो के कमाई लेके आई? नहीं जनी पूत नहीं के तोर बुराई करित है, आय? गाँव भर में गंधात है, तोर बुराई करित है हम। ठीक है बहिनी, झगड़ा लड़ाई ना करो, हम तोरे बप्पा पठाई था हो। एक काम सुन लियो, अपना लड़कन का त जिंदगी रियागा हम करब ना, जाई थे कहूँ काम धंधा करब। और जब ले तू ये बोतल ना छोड़बो, तब तक तोरे साथे ना रहब, का तू जान लियो। अब तू इतना सोच लियो कि तोहरे हाथे में बोतल रहे कि घर में हम रहबै, अब तोहरे ऊपर ही है। तू जानो तोहर काम जाने अब।